ले रोका। कहाँ का कटहरवा हो? अब, हाँ? अरे, पहले सुनबे हमार बात के तो। ना। पहले भाई, तार के तुम, अरे, काका, पहले सुन ले। बाबू, पहले हमार बात के सुन ले। बात के का है, बस सुनी सारे। लोचन सारे इनके। क्या थे तू? अरे, हमका काहे मारत है? अरे, का बात? हाँ। हमसे घाम में सेम तोड़ा ना होए, बस जौन कहा साहब। काहे का? घाम लागत है और काहे का? घाम लागत है तो का बा? तोड़ा। हम तोड़ ना पाउब बस। बिना सब्जिया के तोहका दलिया तो ना चपात। हम फालतू बात न कर बाबू, जानता है, ले आके तोड़ पहले, तोड़। हमेशा जब फालतू बात जिन करा। आया है मंगनी। नहीं आया, का करबे अपने साथे में उठाबे का? और का? हम तोड़ा बोला अपना बस, चाहे खुशी रहा, चाहे नाराज। ना तोड़बे? हम ना तोड़ा बस, हम घाम न कर पाउब, दूसरे टाइम आउब। जा, एक लोटा पानी लेके आओ जल्दी फिर घरे से। हाँ, जाते ही ला भाई। जल्दी लौटे, नहीं घरे में घुसुर रहा। अरे जाबे न करी, अबे पहुँचे ना, बस लौटी नहीं आई। हाँ, जा जल्दी। जाते ही। जब देखा तब घाम लागत है, चापे के चाही तीनों टाइम, काम न धाम। और का भैया, हाँ। कैसे बड़ा टेंशन में यहाँ हो? अरे यार, टेंशन तो होबे करे यार, का बताई यार, कितना जाल फेंके यार, कितना कूदे, ढड़वार कूदे यार, चक्कर में नहीं आवत यहाँ में। का भा हो? कौन आटे भैया? मिलिए ना लागत आया, फंसावे कहा यार, कभी जुगाड़ बतावा यार। अरे का यार, के यार? कौन लड़की यार? लड़की ना यार, ननकू पतोहवा। इनका देखा था? भौजी के चक्कर में पड़ा है ससुरे। अब लड़की छोड़ के भौजी के चक्कर, गांव समाज का कहे यार, बड़ी बेइज्जती होए। अरे चुप रहता, का समाज, ननकू ससुर खुदे फंसाए रहे हैं उनके बगले पड़ोसन का, बताओ ता, उनके पतोह हम फंसावे, कौन बहुत बड़ी बुराई है तू यार? चुप रहता है यार, तू पगला ना का? अब मैं पौबे छोड़बे ना। बताओ, बता, तो का अब सब कुछ छोड़ छिनारे रह गवा करे के। तो का करी, बेरोजगारी, बेरोजगार बैठा है, छिनारा, नौकरी नहीं, छिनारा करबे करब। देखा है ना, छिनार, जय राम। जय राम। जब पूरा प्लान फिक्स जाए, तबे तू आवत। तब ये आज पहुँचे थे एकदम। अरे का भाव? चली लोग ले जोन पाई मोटको मोटको। का भाव, ननकू पतोह लड़के हो मइया। चलबे बजावे? पूछा नहीं से। और नहीं पटावत हाँ। उनके भौजी चक्कर में पड़ा है, दुनिया सब लड़की घेरत है, तो भौजी चक्कर में लगा है। अरे, दू लड़के के माई मिली यार, तोका पटावे के यार। देखा, जोन भौजाई मजा मिल जाए, लड़की चक्कर में तो वो निकलत ही बेवफा, ठीक है? भौजी कबो धोखा न दई है। आ जोन लाली गाड़ गाड़ लगावत है, देखा कैसे ऐंठ ऐंठ के चलत ही, जान ला अगर देख ली धमा दिया ला, धड़के लागे, जान ला हार्ट अटैक पकड़ ले यार। तो भाई जावे, भाई यार, चपेट में तो निकारू देंगे तो आए कैसे जानता है तू, बतावा, जब मनसेधू धोखा दे सकत है, तोका ना दे पाई है। हमका ना दे, हम आशिक है। हाँ, बताओ, बताओ। और का? देख के फिदा हो गया, चला। चला। कहो, इतनी देर होइ गया, पनिया लइके नहीं आए। ऐ सरवा काव करत बा, वहीं घर में अंडा देला का? चली सारे के दांत देखी बताई, आज उन लागे दो चार लाख सही हुई जी। देखा बुजरव काए, पौड़ी यहाँ टांग भाई ले आए के, इनसे पानी मांगे है, ते आए के यहाँ टांग पसारे पौड़िया। जैसे बादल गरजा हो, झटका लाग। का हो बाबू? ससुर के न्याती, तोहसे मंगाए है पानी, तो तू आए के हियाँ पखरिया टांग फैले आए के। पनिया लेन बाबू, लेकिन का करे, घमो से आए, मूड़ चढ़ के ओलर के आँख लाग गए। हाँ, हम आए पियास के मारा, जान निकल जाता है, और तोहार मूड़ चढ़ के, और ओकरी बाद हमार पानी बिना हालत खराब भई बा पियास के मारा। अब टांग फैले आए, पहुड़ी गया, तोहार मूड़ चढ़ गया, हमका पनिया के पिया है? अच्छा, जाते ही लावे। अब कहाँ जाबू? अब भाई के जात क्या हम जाब पी लेब। जा पी ले। आज मारा एक लात देखा था, गरम हो गया, अब भाई, बिछौना हमार। एक लात पाया। चापा के चाही बस। पुजरो कहे, चार ठे लोंगाड़ा मिल जाएंगे, तो घूमबू, मत जगह सर गए। अच्छा, जा, ढेर के मूड जिन खराब करा। अब भाई, दुनिया में बाप होइहैं, लेकिन इस तरह भगवान के बाप न दे। उठत बैठत बतावत लातन मुँह का देत हाँ, दिन में खेते में कटावे, ओकरे बाद हियाँ आके। गरम न के भाई, पिया चाहे सरगे जा। कसो मंगल भाई, कस जुतियावा ऐसा है यार आज तू? जुतियावा ना है यार, बाबू मेरे लतिया देहेन आज। काहे बरे हो? अरे यार, थोड़ी थोड़ी बात रहत यार, आज ये पानी मंगा रहे हैं, पानी नहीं दे पाए, मेरे मार देहेन जवन लात है, देखत है कहती फूलत चला होता है। बाबू कांटा बना है इनका यार, लागत है। उनका खतम करा दी का? चुप रहा यार, तोहरे सबके मतलब बाप न सोचत, हमरे न रहा, कैसो भी यहाँ बाटेन तो। उहे तो हम सबे सोचत ही। तोहरे बाप नहीं है तो, मतलब हमरे सबके नहीं है, तोहरे ना रहा। तू एक दाई कहा बस, उल्टा देबे। ना यार, हम कैसे ना करावे क्या यार? कहा यार, कहा तो बात जान ला सलाखों पार है। नहीं, बाप महतारी जैसे हैं, वो हमरे ठीक है, हमारा हाँ। कम से कम बाटे, तोहरे क्यों मरवाइयो ना है बातों को सबे का। जौन कमवा रहन कहा यार, भैया से करवा दी। कहा तही? कहा, का कहा था? इनके गुटखा खियावा यार। अरे चुप रहते यार, काम नहीं भाई, पहले गुटखे। नहीं, पहले खिया दे तो। कमवा बतावा तू। ना, अच्छा दे। अरे पहले पान ठी ले ले, एक ही बच्चा है, खाई ले। खा, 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 खा यार। नशा उशा ना होए? नहीं खा, नशा ना होए यार, तू खा। निकाल ले, सूखा उखा हम ना खाई। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे पंखा ला दिया, रोसाई दे पूरे। अरे यार, नशा हो गया यार, मैं देखा था दुनिया पता नहीं का का मिलावा बाटे। नशा नहीं सब हो गया यार, हम सब एक एक बोतल दारू बिना पानी के पी जाई थे यार, तू का बात करता है? अरे नशा तो हमारो होता है। थक बे, तय चला आवता है जलमन की नाही बटुआ एकदम। भौजी के नहीं। कौने भौजी का है? अब कहा तहाँ तो कह दे। पड़ोसी वाली जोन यहाँ यार, कमवा हुए रहा न कहा तही। तुहन करा तो बस होगा। खुल के कहा, खुल के कहा। हाँ। तो हाँ भौजी सथो बैठा थे। अब कहा तही अगर पड़ोसी नहीं तो हाँ कहवा मानी है, ठीक है? उन्हें ननकू पतवा। क्या सेट ए, चुप रहा, हमरे परिवार का मामला यार। अरे चुप रहता यार, तो खर्चा पानी दीजिए ना। तोसे हो सकत हो बा, करा दे, जानता है, आधा हो जाता है, सुखा के देखता है। लेकिन कबो ई सब काम करे ना, ने चले के परे साथे। करबे तबे सीखबे, सही है ना? करबे तबे सीखबे। हाँ, सथवा चला, चला ना। हाँ, और चला का? बताया कैसे करे का है। चला। चला, हम सब करते ही बरत नहीं कराई। चला, साथी व्यवहार की बात यह कह देते हैं चला, बस। चला, चला, चला। साथे रहबे तो ठीक रहे। देखा भैया, मगर यार ऐसे ना होए यार। चारों जने के बाद देखा, पचवा हमारो नंबर लागे के चाहिए यार। किधर में? अरे वहीं जहाँ चलता है, और कहाँ? किधर, गुटको पनिया? गुटकुआ पनिया में ना यार, जहाँ लिया चलता है। मतलब का, काहे के मतलब है? बाबूजी के में ना हो, कैसा हो चाहे। अरे चार गद्दारी करबे तू, बतावत हम उनका गद्दारी, हिस्सा ले आवत है। देखा इनका बात, अबे हुआ बात कुछ अलग भावा कि चला टंकी बैठा रहे, चला हुआ कहन हुआ चला फंसवा देते हैं। साथे रही सब में हिस्सा तो यही देखा, हिस्सा चाहिए ना यार। मेन चीज तोहरो अंदर ढेर कमी है भाई, अगर इस करो तो मौत और सबके साथे काम ना कर देखा, पाओ। खा पिए वाला चीज ना भाई, भौजी की आधा आधा बांट लेबे, दूसर चीज याटे बतावत है। हम सब न जाते हो, चलिए हो। अरे यार, यार, तू चुप रहा हम यार। बात है, अकेले खा जिन जाना करा, अब का इसमें तोहार साथ ना देता, हाँ? भौजी अकेल चार चार जने हिस्सा ले, देखा हम वो काम नहीं करते, उनसे सच्चा प्यार करी थे। अरे हफ्ता में 7 दिन हो तो पांचों दिन तो यहाँ ही सब समय मांगता बाबा है। गद्दारी ना करे भौजी के साथे, बता देता है हमरे साथे। तो थोड़ थोड़ हम सब दे नहीं यार, ऐसे कैसे ले लेबे भौजी यहीं? क्या कहता हो? नहीं ना देबे भाई। अरे तू गोड़ मिजबे त हमसे बेने हाँ कब का हुआ यार, हुआ चल के। हम जानते हैं तू जोन मिजबे तू। अरे हम खनवा ही बना देबे यार। हम बर्तन धो दे। अच्छा, चला, नहीं बिना से चला, मामला चला, सेट करा यार। जानता है, चला। चला, तोहरे काम हो जाए, काहे बरे? आवो सब केहू। गद्दारी करत हाँ, हिस्सा लेबे भौजी के। खगवान है साहब एकदम। बहादुर, देखा, वाह, बैठी हैं भौजी, ठीक है? आ तू जा, बात बनाए के आवा। चला। लार चुई जाती है, एकदम लबलबान है। जब ये पूछत है बार बार, तू जा लाई। चला, चला। नहीं, हम ना जाए। जा, तू अकेले जा। जा, हम तभी देखत है। यार, क्या हम बुरा मान जाए ना, केहू देख लेते हैं। लेकिन जाए ना, क्यों बता देते नहीं, ना जाबे यार। यार, हम सब लखत रात केहू आए तो हाँ, जा, जा। इशारा दे बात बने बुलाया, लात परे जिन बुलाए, जा। ज्यादा अगर हिल गया क्यों तो ठीक होए ना, ना बता हिला देते। यार, जा। जा, हम सब लखत है। का भौजी? का हो भैया? आजकल तू मार इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब कुल छाई के बाटू। का करी, अब आजकल जानता है इंस्टाग्राम का जमाना है। भाइयों ना बाटू का करबू? आए तो का भैया ना आए हाँ तो। और बताओ का हाल चाल है? सब ठीक है, कब से तू ये सब खाए लाग गया? खा नहीं, अबे सिखा दे, जानती आप चार लौंडा के संगत है तो सीखे तो पड़बे करी सब। अब चार लौंडा के संगत है, का करबे, जौन आटे, मतलब बेवड़ा होई जाबे का? अच्छा चलो बैठे, तू बात बतलाई ताई तो, तो। कहाँ से आज तोरे छुट्टी मिल गई? चला आवा, चला। आवा। नई झुलनी की छैया बलमा दुपहरिया बिताई ल्या हो। यार भैया, ई सरवा आपन काम बनावत है कि हमार बनावत है? सारे गा तोहरेन काम से है, आपन कैसे बनाई? अरे चुप रहा, ननकू काका आवत हैं। अरे यार। भाग, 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 भाग। अब तो भौजी तो चला ही नहीं पावत क्या है। अब जानता है, मोटाई ज्यादा गई ना यही से। और फिर बतावा। और सब ठीक ठाक है, एकदम ढेर दिन हो गया तोके देखे। हम कहे चला जाए, इसन मिलू बोल ले, बतला लेबे। अच्छा, अच्छा। भले चला आया, कबो तो है, मैंने ना कहा, याद करी, कही छोटो देखाने ना, ढेर दिन होई। मन तो हमरो कहा थे, लेकिन और तोरे अम्मा उम्मा भले हैं सब? हमारे सब भले हैं, बस तोहरे हाल चाल ले आ रहे हैं। हम तो ठीक है, यही हमका बहरहाल कुछ होबे ना करता भगवान के दुआ से। ना कुछ हो न जाए, ना होइन देब हम सबे। वैसे भाइये ना देखे, मतलब अकेल जिन समझो तू अपने आप का। नहीं, नहीं, ऐसी बात ना है। माँ बेटा उनो आई कान निकाह करा हम। अच्छा सर, परधी उरधी लागत का? केस परधी का? हियाँ कौनो छिनारा होता है का, जौन परधी लागे? तू हूँ जस बात बोलत है। अरे मतलब लड़कुआ गदेला है, महतारिन बाप के लगे त रही है, माँ भैया हैं, घर खेले का तो आई है। मौज तोहरे जुगाड़ में लागे भौजी। केस हमरे जुगाड़ में लाग है? तनी ढंग से बोला करा, जबान संभाल के बोला करा। एकर मतलब न भौजाई है, जौन मर्जी कहे उहे बोल देबे। अरे हमार का हंसी मजाक अपने जगह है, कायदे से रहवा करा। हंसी मजाक होता है, भौजाई हो इतना मजाक ना कर सकी। अरे तू तो कहा था तोहरन बिना आए ही हम, मतलब गटई जाम हो जाता है तो गुटखा उटखा खाई ना आज। आज का करत ना खात है? पहले दिन में खाई ही। चला ठीक है, और बेरन ओरन डाउठी लागत, धान ओन लगाओ विचार है कि नहीं? अरे तुहू चली गया उहे सनस्ती के हाल चाल ले, ई सब बेरन ओरन बाबू हरे हमरे बतावा करा, पूछा करा। का तो सी बतलाई, फिर बतावा, तुम बतावा जौन बतलात हो फिर। अरे जौन बात देवर भौजाई में हो तो उन्हन सब बात करा ना। अच्छा, ई मतलब फिर। तो भाई फोन वोन करबे न करत होंगे, हम जानते ही। काहे ना करते हैं, करत हैं कि संझा संझा करत हैं, दिन में ड्यूटी करत हैं, शाम के फोन करत हैं। तो चला अब दिन में बतलाए क्या, हमका नंबर दे दो, हम तो वही के था बरे। काहे तो उसी का जरूरत है बतलाए के भाई? ठीक बात का हम रे भौजी, लेकिन अब सोचते ही कहे कैसन कही। ए, जौन कहे को साफ साफ कहा, मान ले इतना हमरे ना टाइम होए तो जानता है, इंस्टाग्राम पे रील बनावत रहे भाई, नेट खत्म हो जाएगा, देला सब देख जावत है। हमरे रहते हुए तो नेट कमी है। अच्छा, तू नेटा कह देबा का? जितना कहा रिचार्ज लगे, नेट तक कह दी। चला ठीक है, आपसे हमारी रिचार्ज खत्म होए, तोहरन लगे फोन करब। यार, इसे लागत सब समझा तुमझा तो कैसे हमका देखा ही देखा तो पता है। काहे ना, उ जाना था हमरे चाचा है ना, आए है ना। लड़के खटा दे चाहिए, बीच में रखे चाहिए। काहे लड़के खटाए दी? तो का फिर वह बात दोबारा दोहरवावत है, जना हुआ कहत है उल्टा से। वही जान ले भौजी, मान चला कि पाँच पाँच जने तुरंत से हम ला गई। पाँच पाँच जने? हाँ। का बात यह है हो? मतलब कि तोहका तोहरे पीछे कौनो प्रकार के मतलब दिक्कत ना हो चाहिए। एकर जान ले, नंबर ले ले, एनी टाइम रात बिरात संझा सबेर जब तो हमार जरूरत समझू, तब फोन करा। एक जने ना, पाँच पाँच जने आऊ। तो यह सुन ले, हमार जौन खतरनाक बुढ़ऊ है ना ससुर, अगर देख जाइए ना, एक एक जने के टंगरी तोड़े लगी है, दुआरे दिखाई जाबे ना, तब पाँचों जने के कोरिये से टंगरी तोड़ी जाइए। उनका देख वो किया है, हम जानते हैं ना, तब आया। हाँ, चला ठीक है, लेकिन मान ला कतौ होइया आइन जइहे तो मैं कहिए इहाँ का करे आया, तो का देखे तो उरे जर जात हैं। अरे जन तू ना पुरनिया मनई हैं, उनके हमरे बाबू से बैठे थे, उहे उचाना थे ना, अब लौंडा लौंडे, लौंडा लौंडे, ठीक ना समझते हैं। ठीक है, लेकिन तबो जो ना टाइप जानता है, बुढ़ापा है न, ये सब उनका अच्छा ना लागत। अरे तो का करबू उनका? अरे दुल्हनिया, हियाँ का कर दिया? बाबू आई गए। हाँ? कुछ ना बाबू, नहीं भैया आई गए ना, रच के नहीं बैठ गए रहने। जा भाग घरे में। तब का भा बाबू, रच के बतला ले आ गए। नहीं, अंदर जा। अरे कहाँ कितना गरमात है काका? कहो, के है तू यहाँ आया? अरे अब देख ले, आरी बगल के मनई के ना चिन्हत है, अब ये सब देख ले। बाबू, इनका चिन्हत ना है ना? ना, हम तो ना चिन्हत ही। के है ने? छोटका तो है न, वो जौना काकी के जौना बेटा उनु। अरे होई के मान ला साल 6 महीना आए भा है, लेकिन अब तोहार में उतना मुलाकात ना होते। भौजाई से मान के बहुत जमत है, का जान ले। चल, चल, दुल्हन भाग घरे। अरे बाबू, कौनो बात ना, ना, चली जात ही, यही चला जाइहैं वहीं। अंदर तू जा, बताई पहले। बतिया का बा है? जा अंदर, बताई बतिया का बा है। चला, अंदर जा। चला, ठीक है। यहाँ पे लौटे, यहाँ। अच्छा, आप बोला, का कहता है? कब लौटे? हाँ। यहाँ का करे आ रहे थे? अरे यार काका, अब भौजाई हंसी मजाक न करबे। का हमरे पतोही हंसी मजाक करे के है? अरे हम कहत है भौजाई न करे तो भाई उस करबे हंसी मजाक, पहले ही बतावा। काहे करबे? अरे वो गांव मध्य भौजाई है, हम चाहे जोन करी। हमार पतोह हुआ गांव भर के भौजाई आटे हो। अरे तो कात नोच ना ले, तोरे पतोहिए के बतावत है। अब है तोहका इतना मारब ना, दिमाग सही हो जाए तो है। हमका ढेर के चट्ठा जिन दिखावा, अकेला ही पाँच पाँच जने हुआ देख ले। कहाँ गए सारे? बताओ अब, हाँ? अरे पहले सुनबे हमार बात के तो। ना। पहले अब भाई, तार के तू तो, अरे, अरे। काका पहले सुन ले। कुछ कहूँ गलत ना करे, पहले तो छोड़ बताई। जानता है? हाँ। अगर उ काम, जौने काम बरे भेजे मंगल का, अगर काम कइ दे ना, वही ठीक है, नहीं तो दूसर काम सोचे, उ वाला हो। लुआठ होए काम। ओ साले, कोनो काम हो ना, पड़ोसी ना बीच में टुपुर टुपुर ना करा करा, बीच में बता देते। बैठा रहत है, कोनो काम नहीं। भाग के चला और के प्लाटो जात हुई हो। प्लाटो जा, चाहे जो हमारा काम हो चाहिए बस, कहो। और का? काम हुई सारा बंटवारा होए। हमारे साथ देखा यार, सेठ हो गया। देखा यार। आइए। का यार, भैंसवा नहीं, मतलब हफ्ता ही रहा था तू। हमारा मूड जिन खराब कर जाए, एक जान ला 4-4 महीने बस। का बाबा यार, कमवा भवा कि नाही? हमो का घंटा हो, कितना बरस में भाग भाग नहीं चला होते हैं। अरे घाम लागत रहन, का करी? और देखे ननकू साइकिल लेहे टिकटिका चला आवत हाँ। हाँ, तो चला आवत हाँ, तो बता ना सके कि हम का आवत बाटेन। जा सब बात छोड़ यार, का सबके कहीं नहीं लगे। हाँ, हाँ। यावा का होता, अगर सबके होता है, बस एक जान ले, कोनो बातें ना हो पाई, बुढ़ौना आई क्यों है? तू ना मारा क्या भैया? अपनो भी नहीं मारा गया दो तीन हाथ बस। ये मारा कहाँ पे? चला छोड़ा यार, ओका छोड़ा, दूसर काम करा जाए। हम कौनो काम ना कर, हमारे बाहर में जाए। करा यार। हम कुछ ना कर, छिनारा वाला काम बंद करा, एक काम पकड़ा जाए कोनो। छोड़ा यार। कमाई वाला। लौट जाए, तो जाए चक्कर में ना। अरे यार, किस्मत क्या बहने हम मथा दिया यार। एक एक कानन तो ही अबे तो यार, मंगल भाई, आओ ठेल एक बार, अबे एकदम पार करे एक बार भवसागर। अल्लाह चला, कतु कदरे चपवा दे, हम छुट्टी पाई जाए। अभी भैया, एक काम और तोहरे बिना सोच के रखे हैं। हम अकेले रहा, पतो वस्तु को बता नहीं, सब जने रहा। हम सब ही यार। सब रहा, साथे रहा, चला। तो कदर पता है हमारे बाबू कितना खतरनाक है, अगर वो जान पाए तोहरे सबके साथे यही, तो जान लग फिर एको बात रहने जाए मूड़ी। जानी न पाइहे, चलाओ चली। यार, जैसे यार, हमसे चोर छिनार होइए, कादा हमरे सब के साथे देख लेन, मार खाइए तो का। जब रहता है यार, इतना सही लौंडा ही हम सब यार। हमरे सबके साथे रह जानता, हमरे तोहरे चाचा है भाई। हाँ। जानता, तू जानता, हमरे बाबू हरे सब ना समझते हैं। हमरे सबके साथे रहबे, मनई बन जाबे, मनई। आए का भाई, गधा है का? अरे, गधा वाली बात ना यार, रुपया पैसा में। तब तो लतिया हो जाता, गधा है यार। चला यार, देखा नहीं भाई, वो समय का करेगा हैप्पी? का तो कटहर फरा रहा है। पेड़वा चढ़ तोड़ देते हैं। हम सब यहीं खड़ा रहा, टेंशन न ले। बस लोग जावे के तोड़े चढ़ तो गिरवाई नहीं कहा बस। तोड़ तो गिराए जा, हम सब लोग के जा। लग जाए बिना टेंशन नहीं ले, हमार गाड़ी के। गाड़ी इनका है। एकर के पूरा के कटहरवा? या नहीं देखे हैं? अरे नक्षेद के में यार। अरे यार, उनहु बहुत खतरनाक मनई यहाँ यार। अरे हम सबे हुआँ खड़ा रहा यार, चला तू। यार, तोहर तू सबे हमका एक प्रकार चोरी करे वाले, छिनारे करे वाले डेराते ना चाही। जौन जैसे हो झेलत है, सब झेल लेके चाही। तोहरे लिए सब मनसेधू समझी थे यार। मनसेधू वही, लेकिन अकेल ना है कि हुआँ छोड़ के चला, वो सब क्यों चारों जने, पांचों जने हुआँ रहा, मौजूद रहा, मार खा, चारों पांच जने खा, अब कामयाब बहुत चार पांच जने हुआ इकट्ठे। अरे यार भैया, तू चढ़ तोरा, हम सब निचवा रहबे ना। हाँ। अगर ना रहा तो ठीक होए ना। हाँ, चल ना रहा तो बताया। काम ना है, तू चढ़ के तोरा बस, तू ही एक आदमी है जो पेड़े पे चढ़ लेते हैं यार, हम सब थोड़ा चढ़ ना पाए। हम सबे भाई, देखा, पेड़े पे चढ़ा थे। हाँ। हम सबे दूसरी चीज पे चढ़ी थे। अब वो जुगाड़ लगाओ जाते, फेल कर देन वो, तो पेड़े तू चढ़ा। हमारे सबके चढ़े वाला काम बेकार कर दे तू यार, एकदम से यार। अरे छोड़ा इनका माल दे यार, चला। चला ना है, व्यापारी पाई है, बेच ले, लुआठा धर पे। चला, कितना तोड़ गया कटहरवा? अरे जो हो 60-70 कटहर, ज्यादा नहीं है। बराबर हिसाब है, जैसा हाँ, वो बराबर बाटे, चला। चल आगे, 10-20 से ज्यादा लिए ऊपर रहा भाई। हाँ। कटहर तो बड़ा लाजवाब है यार। मुसरवो तगड़ा है एक। हाँ यार, खरा तो है यार, मजे के यार। वह लंबा लंबा मुसर देख के तोड़्या। लेकिन मुसरवा से का मतलब है? भौजी पटबे नहीं भाई, कटहरो मतलब है, खूबे खावा जाए। पहले ये बताओ। निकाल सारे भौजी के ऊपर बा, कटहरे बा, है, भुए ना ध्यान दे। पहले एक बात ही बतावा। हाँ। इतने कटहर हम कैसे जान पाओ कि कौन पक्का है? अरे पक्का नहीं, अबे बारिश समय नहीं चलता तो का पक्का कच्चा ही रहता है। सब कच्चा या बाजार बेचे का मंडी ऐसे में। दबा दबा टोले। अरे सब्जी वाला चाहिए यार। यार, एक काम करा। हाँ। वैसे काल नक्षेद तोड़े रहे, पाका रहन हुए, तबे काल तोड़ के लेके रहे। पक्का उसे मिल जाए तो सही रहे यार। हाँ, तो देखा यार, पक्का हम एक काम करा, लेकिन जानता है, हाँ। एक जने में और चढ़ा भाई, तबे जल्दी होई। नहीं यार, तू जा चढ़ा ऊपर, देखा हम सब बोरी ओरी नीचे बैठा बाटे। अब अगर एको जने हिले, हम सब यहीं बैठा था यार। ना जाबे, ये अनशन डाल दी कहाँ? या, बैठे चलता है, तू जा चढ़ा। जा, जा तो, लेकिन ये रहा डोले, हाँ, कटहर गिराओ तो लोग क्या? हाँ, जा, कैच कर, जा। अबे तुहूँ के लोग ले कटहरो बहुत बड़ी बात। जय भगवान, इज्जत तोहन बचाया, खाली हाथ पेड़े जिन लौटाया। गजब सारे नन दाहत हैं। ये तो सार पहले कच्चा है। काका, ए काका, कहाँ गया? का? चला बा, देखा सबके तो है कटहरवा बिन लेता है। अरे का आम हुआ भाई, जौन बिन लेता है? अरे पाँच पाँच जने तोड़ लेता है कटहरवा। हाँ, चोनियारी रखावत है, का तुम्हारे आँख झर जात है, चल बताओ तो, चल, चला। लगे चल। शुरुआत में जब किस्मत खराब यार, कहाँ तक चढ़वे के? कहो, एको पाक ना आया है। अरे का उहे चार ठी देखाता है तोका, और ऊपर चढ़ देखा, बड़ा बड़ा मीसर देखाता है। काका, ए काका। का बा? हम जाब ना, हम तोका बता दी, अब तुहिन जा। काहे का? नाहीं भैया, उन सबे हमका देखे हैं, हमका मरबो करिहें। अच्छा, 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 जा, जा। हम जाते हैं। जा भाई, जा। देखा तान का हो? ऊपरा जा यार, इतना बड़ा बड़ा कटहर बा यार। अरे, दुइ कदम और बढ़ा ले भैया, गांड ना फाट जेता है, बढ़ा। इतना बड़ा बड़ा मूसरदार कटहर देखात बा यार, तू उहे चार ठी टोवत परा है। अरे यार, जात है यार, कौनो चोन्हियारी न भाई मनई है यार। अरे, कैसे चढ़े सारे, इनके चाहिए आधा आध के मेहनत करे के गिल का। हाँ, तो ये टूट के छूते माने के मतलब पाका है। ले रोका। कहाँ का कटहरवा हो? बस, बस, बस। बैठ, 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 बैठ। अरे चाचा, चला आवा, चला आवा, आवा तोहरो बताई आज। आज एको जने के बक्सा बना, ये जान ले। अरे भाई, फिर फंसाएन सारे, ये सारे चक्कर में लागत है, लात जूता खाए के पड़े। आवत है, आवत है, हम अकेले ना आया, हमका लिया है, काहे नहीं सबके हो। कहाँ, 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 कहाँ? बैठ, बैठ, बैठ। कहा तो है, तोहार बाप बहुत बड़का किसान है। बैठ। काका, पहले हमार बैठ, बैठ, बैठ। पहले हमार बतिया सुना, हम अकेले ना आया ही। हाँ। ये नहीं सबके हमका लिया काय बाटेन? ना यार, हम सबे का, और हम सबे तो जुड़ाए आवा रे। अपने लियाए क्या न काका ने? सबका जौन आटे, अब चला घरे बताई थे। आवाज लतीबा है सबका के जाने के ना, तो बताया। ये नहीं लिया, काहे न तू बैठा रहा, देखे, हम चल के तोड़ दे। हाँ। बात बतावा। हम कुछ ना कहा काका, हमका खुद लिया का एक कटार देखा, ही तोड़ के दे, कटारो कहाँ रखे होका? कटारवा तो हम लोग के हम धरे ही, ओके बात नहीं ना। वो देखा, ही बतावा। इमे चुचका चुचका तोड़े है। चुचका ना तो का भाई, चढ़ के बोरन कटहर तोड़ा, बतावा ता चुचका चुचका तोड़े ही, एक तोड़े का? हाँ काका, आज पहले दिन आए, एक तोड़े ही नहीं, सबे हमका लियान का बाटे। ना, ना, ये हम एको न मारे, बतावा, आधा कटहर चुक जात बा। हाँ? आज पहले दिन आए बाटे, ये सबे यार, तू सबे कैसे आ भाव कुल मिला का? अरे यार, देखा चाचा झूठ बोला, हम सबे तो जाते रहे कथा सुने बगलिए गौना मना। कहीं चला कटा, अब फालतू यहाँ चोरी में फंसा देता हमका भाई। कटहरे से हमका अच्छा, काका एलर्जी है। सुनत ना है ना, हम 5 मिनट पहले ना आए हैं। कहीं सड़ुआनी किया कटहर पहुँचावे का? किया कटहर पहुँचावा था। हमका सब भाई तो लगाए ले के पेड़ ना पहुँचावा। हमका सब जा, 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 जाओ का, भाई, भाई। ये नहीं लिया, गाय ना, नहीं मुंडा। नहीं देखे रहे हैं सबे, देखो ना। हाँ, हाँ, लिया क्या है? हम काका ना लिया, हम कसम से कहते हैं, हम ना लिया कि सब तो मतलब तो कहा था, हम बड़का किसान है, हमरे कुछ कमी ना है बा। अरे हम आपन चोरी करता है ये? हम आपन ऊपर ही खर्चा निकाले बिना रहे। हाँ, ऊपर ही नहीं, कंडा खर्चा निकाले हो कुछ। अरे हमका हमरे पापा थोड़ी को दे देन कि जा अपन वो कह लिया है। का करबे, ये चोरी करबे? ना, एक की सोच रहे तोड़ लेबे ना, हमें सड़ुआइन मूसर मांगे रही। हाँ, तोका एक मुँह मारब ना, तो सड़ुआइन के ले जाबे, कटहर देबे, अपने काम तोड़ के ले जाबे। सड़ुआइन, सड़ुआइन मूसर कह देबे, सड़ुआइन के हमका दे दे, मूसर दे देबे हम सबे खुदे। बहुत कबोधनी आए तोका, बहुत कबोधनी आवत क्या है, हाँ? चला ठीक है काका, जा दे, आज बाद जिंदगी में कान पकड़ा दे, थोड़ी देर। चला, घरे आवत है। करे राजा काका ना बहुत बेइज्जती होई। चला। जोन काका हो, जोन करे कोई के घरे लिया काका, चला। बेइज्जती नहीं हो। हाँ, नहीं, घरे जाया काका। चल, सबके घरे चल। चल। बतावा, नान नान कटहर, कटहर लइ जाई कि लाठी लइ जाई, कैसे लइ जाई? हाँ। आज हम चला कटहर वाले चलत ही, बताई हमका सबे का। हाँ, आओ गिरधारी, गिरधारी हो। ए गिरधारी। का भा? देखा अपने बेटवा करतूत। ये हमारे बेटवा तोरे है? और के तोरे है? पकड़ के लइके आए। अरे बाबू, पहले माँ बच्ची सुन ले। बतिया का है, बस सुनी सारे। लोचा सारे के। ए, तू। अरे, हम का कहे मारत है? अरे का बा? हम देखबा की? अरे जिन बुआ, इतना जिन बगा, पहले माँ तुम्हार बतिया सुन ले, हम अकेले ना करे, नहीं से हम कल या गए बाबू। तू सारे काहे गया? तो का इनके लोचन सारे इनके ढेर दिन से रोकत आई कि जिन सारे इनके साथे टहरे तब तू सारे नहीं मानता। एक ठे और दे। और दे, भाई और मारा। और मारा। हमका तो काहे मारता? पहले बाबू, पहले बात सुन। अच्छा, बस कर, बस, बस, छोड़ा, बस कर। मैं तू बस करा, छोड़ा। हाँ, बस करा, जब इतने बस कराओ, ग्रंथ ये लिया कि ना, क्या समझे? फालतू बात नहीं करा तू, आदत तो हाथ से बिगड़ी चली जात बा। आवाज इस तरह ना होए ना, बिहान फिर तू ऐसे कर दे। अपने कहन, चोरी फालतू नहीं करे के चाहिए। सही है ना चाचा? हाँ, ये ज्ञान देहे हो, पहले दे होता। चोरी नहीं करे के चाहिए। हम कहती खाइन का खरीद के खाया चाचा, सही है ना? अरे इनका सरऊ कटहरे कहाँ कमी है? हम बाबू कटहरे कमी ना, सब बैठ के तोड़वावत रहन हुआ। अब हियाँ का करे तू गया? अरे भाई, आओ ते। कहे बाबू, चला कुछ खर्चा बर्चा हो जाए। हम अपनो पक्का हेरत रहे, अपनो बरे हम चोरा बेचे उचे में ना तोड़त रहे। अच्छा। लेकिन तेना इस बार कमे कहे माँ है, बस जान ले, सब पता तो कहा, खर्चा निकाले के बा हुआ। हाँ? मुँह निकल गया काका। अब भाई फिर हम और लगाओ एक लपोटा। ये सब कहिए इनारम गिर पर, इनारम गिर पर बस, अरे। हम सब कुछ ना कहे काका। हम तुम्हें कहे का भाई? और तू सबे भाग जा। नहीं अब भाई, तोहार बाप महतारी वैसे है, तोका सबे बढ़ाए हैं। तोहार बाप मारे यार, देख ले तू। तोहार बाप ए काका। मारे ना हमका मरवाए यार। तू अपने बेटवा को मर जा, हमका सब आँख जिन दिखाया। तो तू आज के बाद हमरे बेटवा के साथ एको जने दिखाए, नहीं तोहार गोड़ हाथ तोड़ देब सारे। बस। आए हैं यहाँ सारे। देख ले काका। अपना का अपना बर्बाद है। बाजार आवा। हमरो बर्बाद का। बाजार आवा। अच्छा है भाई वो। हाँ। लौंडा था ये यार। गलती कहे बाप भाई। चला ठीक है, कौनो बात ना, लेकिन सुधारे रहा। अरे देखा तो। चौनियारी लखा लखा तो आग झर जाती है, सब खर्चा तोड़ लेता है। इनका सराव का कटहरे कम गया है। नहीं समझा लिया। गड़वारा बाजार से खरीद ले सब्जी पे लेके रहा तो का। हाँ, समझा लिया, हम बाबू, जाते हैं। अब साथे चला गए, हम मतलबी हैं, हम सबके जानत ना रहत ना मतलबी रहते हैं। तो का कह दें, चला आगे, आगे में कूद पड़ा, अब पहला जाबे तू, अब चोर के मारा जाए, तुहिन तो मारा जाबे, चोरी करत तुहिन, वो काजे तो का हुआ पहले होते तब सही रहते। बाबू हो, जानता है, इस बार भागिन गए, कटहरो हमरे तोरे होगी दोनों। अच्छा। और का? तो पहला ना गया तू? मारत गए। हाँ, तो बस अब कम मारा। अब एक जल्दी बहा दे हमारे नजर के सामने से। अब जा चला हियाँ सारे नहीं। बाबू, हम बाप ने इतना मेहनत के, इतना मार खाए, कटहर हम खा, मूसर तू लेबे। जा सारे। अब होता है। मूसरा दे यार।